लिया के हमें दइ दिया, मसाला पीस लेबे, इनकर मिक्सर में ना पीस। सुना, मैडम जी की फरमाइश सुन ले। ए भगवान, कान हमार पर्दा फाट जाए दोनों जने सुनत सुनत। जो कहे पानी सानी लिया भाई। ए छोटकी। का दीदी? हम दुआर मोहार बटोरत हई, तू एक काम करा ना, जा सबके कपड़ा गोलियाइल, हमरउ आदमी कुल धरा बा, अपनउ आदमी से मांग ले, अउ मशीनी में लगाए दे, लाइट आए होइ जाए। दीदी। हाँ, जा। जा, ओसी मंगबू कपड़वा, बेड़वा से अपने भागत हू। केथक बुद्धि ना निके, हमरे महू बीते जात, नहीं तोहार पकवान करी कैसे बीते। खाली चोचड़ी लाल कइले अबू सबेरे बस। देखइ भतार लिपस्टिक तोहार, खुश होइ जाई। छिनियारी के जवन पछवा हवा चलता, दिन भर बालो गोलियावा, रात की तोपा, फिर वैसे ही होइ जात है। ए हो दे कपड़वा धोई देई तहार, नाई बादे में परपराबा, नाई धोई। अबे काम देखत हऊ करत है, यहीं में आइके कपड़वा कपड़वा करे। दे दे, धोई दे, कतौ उहाँ फेंके रहबा गांड पोछ, कतौ उहाँ फेंके रहबा। अरे, त हम कुछ करत है, जागा कतौ रखा होए, हेर के अपन सरिया तो ना। हम धोई क्या हेर के? दे नहीं पावत है। अब हेर के दे, तब धोबू तो है। हेर जा के देखा, दे। वहीं घरे में होए, कुल इहाँ उहाँ बेल ला। बिन ला। वैसे भी पुआरे रहत हू, कतौ जा सरवा मिलबे नाहीं करत हमार। अपने पैन पैन पुआरे रहबा गांड पोछ के खाई। तो केथा बिन बाऊ तू? तुहे केथा बिन लिया है? बिन बिन कचारा करा। बिन बिन कचारा करा। एक बात कही? का हो, बोला। देखा मोटकी के डड़ियावा केतना पैसा कमाई कमाई देता, तू हमें नाहीं दे पावता, उ गहना बनवाई लेस कुल। अरे तू वही मोटकी के चक्कर पड़ी हऊ है। काहे के? अपने माई कुल देबा का? नहीं, तोरे में भरी कुल। तब शादी केथा बदे करे रहा? शादी करे है तो कुल तोहे देई। तो और के का देबा? का अपने माई के जिंदगी भर देबा का? और का, माई के तो देबे करे, माई पैदा करे, माई के ना देई, तोहे देई, आ जाओ माई गाड़ी में भरा तब। नहीं, तोरे में भरी। हमरे लड़के बच्चा होई तब का करब? अरे होई जब देखा जाए। जा अपने माई के लगे सोता ना, झूठे हम बियाह कर चली आए तोरे लगे। हे भगवान, अब माई के लगे सो भी यही बोलबू तू? तो और का ने? तब ये केथा बदे शादी कर लिए है? शादी कैले है तो मतलब ऐसी पैसे बढ़िया लेबू? तो ऐसे बियाह न करे होई तुम्हारी अच्छा जिंदगी जी, समझे कि नाहीं? ओ देखा ला, काले के लवंडे आए हैं हमारे, वो पहाड़ा पढ़ावे। इन्हें कुल कमाए कमाए दे, जो है घरे में अलगौजी कराए दे, और उड़ाए। बदामी मुस्की जब देखे तब मारत रहे थे। पैसा दे तो पता न का का करे हैं। माई के लइके सोई। ऐंठ ले बिटिया, खाबू तू से त ऐंठे के काम वाम करे जावा कर। चाची की न लागे कि हाँ, इनकर बिटिया कुल बैठ बैठ खात हइन। अब चार गदेला हमरे हन, उनकरे तबे भबऊ नाई के हन। का रे छोटकी, कपड़वा लगाए? हे दीदी हो, कपड़ा मांगे गए रहे ना एक जने से, हमके कपड़वा दे धोई दे, बाद में चरचराबा। कहा तन जा अपन बिन बिन धोई ले। हाँ, तो बिन बिन ओ गाँठ पोंछ पोंछ फेंके रहे, तू जा बीने, इहे तोहर काम है। अपन गतन पोंछ पोंछ, हाँ, कब हुआं बाहर आबा, कहाँ हुआं बाहर आई ही। तो मांग मांग कुल लई आई हो तू, जब पहिने के होए, वहाँ संझा के बराते जाए के बाटे, हाँ, तब गुड्डू खिए बियाह हौ, तब कहीं कहाँ बा? हाँ, कहतन हम अपन धोई लेबै। पहिले से व्यवस्था में रहे चाहे ना। बन्हना बनवत हऊ का दीदी? बनाई न लेई, बुढ़िया गई बा खेते में। हम कहे बनाई दे, कुछ न कुछ होई जाए। तू झाड़ू मार भाऊ। तब का देखा चमकाए देहे। और तू कपड़ा अबई नाई धोई भाऊ। हमारो साड़ी ओड़ी नाई दू, हम धोई त तोहरो नाई देइत है। ई नाई कि हमारा कल कौचे हर फेंक ओ दे। अपन कपड़ा दे, नहीं ना हम उनका कपड़ा देबे नहीं करब। और चरचराबो करता है। अब तू मियाँ बीबी अपन समझा, हमें ओमन बीच में जिन लियावा। जानू जाए नहीं। हम उनकर धोबे नहीं करब। हाँ, तो जा। चरचरात है, इतना के धोए उनकर। जिन धोवा। ऐंठ बिट्टी, ऐंठ। कजनी कौन मर जाता, तसला तसली फेंकत आटई। ऐंठ, ऐंठ। लइ आओ। चल ले। चली कपड़ा धोई लेई, मशीनी में डाल देई। आपन कपड़ा डाल लेई, इनकर कपड़ा ना डालब दीदी के। हम अपने मशीनी में इनकर कपड़ा धोउबे, आपन धोइहीं जांगर चोराई के। यही चालू कर देते। का रे हे डोड़हिया, डोड़हिया। का दीदी? हमार कपड़वा एमन डाले? दीदी, हम अपने मशीनी में तोहार कपड़ा नहीं धोबई। त इसे बोल देना साफ साफ कि न धोबू, तब त हमरे आगे बन्ना बनवत रहे, सिधवा बन गयू। तू जेतना अपनैती देखावत हू ना, आज के बाद हमरे मिक्सर में तोहउ मसाला जिन पीसू। जाऊ सील्ही प गांड रगड़ू। तो तू अपन जा नले प कपड़ा धोई ले। हाँ, तो हम तो अपन नले प धोई लेबई। एक चुरुक्की भर के हमार धोई नाहीं पाऊ है, खियाई जात का मशीनिया? हम अपन मिक्सर दे देइत है, चक्की लियाई है, आटा पीस देइत है, हमहू अपनैती देखाई त काल गौझी भा का? इहे तोहर नियत रहे ना, एक दिन अलग होइ जाबई। तो हम अपने वॉशिंग मशीन में तोहार कपड़ा न धोबई ने। न धोबई ने। अपन नले प जाई धोई ले। उ तो धोई लेबई, तोरे भरोसे है का? तई मशीन नाई पाए रहे इतना दिने, तोर बिया नाई भ रहा, हम कहिए का आई है त हमार कपड़ा नाई धोवात रहा का? तोरे भरोसे रखा रहा, उ तो हम धोते रहे। तो धोवत रहो, धोई ले। हम तो धोई लेबई। का इतना चरचरात हऊ, जा धोई ले। हे राम, छछनात नाई है रे, धोई त लेबई करब, तोहरे ऐसा मशीनी के। बड़ी आई है ना, अपन मिक्सर न देई त का हम खरीद न लेब का? बड़ी ताई हुआ है ने पपीट चली गई, हम खरीद लेबे मिक्सर, जाई दे। का हो, निध्यान है राजू, तू त पानी लियाई का मुँह धोई ले। नाहीं, मुँह ना धोई। बन्ना में बनाया है, अब हम एक पाटा काट के आवत है, जाना। चला, तू जा बनवाए ले, और संझा गोलिया के तुरंते दाएँ लेवा जाए राजू, ऐसे सोवा जिन करा करा। अब संझा के चल जाए, घाम होइ गयो बाटे। हाँ, तू राजू पटियती करत है, ऐसे हम करब तो होइ जाए खेती। भैया, याद आए, गेहूँ इतना अच्छा भगवान दया से कि बेचे उचे के नाई बा, जाना? नाई बेचे जाए। हाँ, जब उहे धान लगे शुरू होए, रेट टाइट होए, तब वही समय जौन 1 कुंटल, 2 कुंटल निकाले के होए, निकाल दिया जाए। जाना? ए भौजी आइ गए। देखत हा हो, मशीनी में पर्वत के कपड़ा डाल देस भतार गाड़ी, एक जेठानी कपड़ा नाई डालेस मशीनी में। ये चीजिया आराम से कहो। आराम से का कहितो, त बेवड़वा ना तोका कुछ कहबई बेकार बा। हे देवर। अपने हथवा धोई ले। जो धोई ले। देखत है तोहरे मेहरी के इतना कपड़ा धोएस तोहार आपन लड़कन के, हमार एक ठे नाई आएस। अरे भौजी, भैया के परेशान करे हऊ, देवर देवर करे हऊ। अब बस सो के उठा था, तब से कपड़ा लेके चली आओ। अच्छा, अपने मेहरी के कपारे पे चढ़ा है, बोलबा ना एक बात? बोलाओ का, काहे ना बोलब? छोट छोटवा रहे, ऐसे ना रहे चाहे, जाना कि नहीं? यहाँ आओ रे। अब ले। का सुनत है सवेरे सवेरे तोहन के? आपन जाई धोई लेने, हमरे नैहरे से मशीन आइब, हम ना देबै धोइबै। तोहरे नैहरे से मशीन आइब, तू आपन धोवा, उनकर उ नले धोवत रहे इतना दिन, जाई धोवै। तू सब ऐसे ही आपस में लड़ा, हम तो झगड़ा। नाई अपनैती देखाई। देख दाई देता ने। हमन दोनों भाई इतना बढ़िया सही है कि मिलजुल के रहित है। जब से ई आए ना, दोनों जने आपस में कच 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 एकदम हमारू से जिए व्यापार करे हैं। एक वॉशिंग मशीन लिया के दे देता ना खरीद। देखा, एकर ताऊ देखा, खरीद के दे देता ना। हाँ, अब यही कुल करी। इतना ना कमात है कि उन्हें बदे वॉशिंग मशीन अलग से दे, तोहें बदे अलग से दे। एक बा उहें घरो भरो कचारा खराब होत, फिर बनवे। फिर बने। तो अपने नैहर से मंगाई ले, नहीं? हाँ, 70 ठे मशीन ही आए। हमरो ना ये मिक्सर में कह दिया, आज उस मसाला न पीसी ही। न पीसी ही, हाँ। सीली पर रगड़ ले ही। अगर ई भतार गाड़ी हमार छुएस, त एकर ना चोचड़ी काटे, जौन चोचड़ी लगाई लेत है। भौजी, अरे तू चुप रहता। भौजी, भौजी। मोटान है, इतना रच पीसिन लेउ। इहे, इहे, इहे जौन कह देत है ना कि मोटान है, कह लेवे करे, इहे तोका कपारे पे चढ़ाई लेत है। हाँ। ए, सुना, मिक्सर लिया के हमें दे दिया, मसाला पीस लेबे, इनकर मिक्सर में ना पीस। सुना, मैडम जी की फरमाइश सुन ले। ए भगवान, कान हमार पर्दा फाट जाए दोनों जने सुनत सुनत। जो कह पानी सानी लिया भाई। हटबू, मुस्कियाबू खाली घूंघटे के अंदर यहाँ से। इनकर सहे के तो नौटंकी दुनिया भरे के नाके सरवा बियाह कैले हमहू। ए हो, यहाँ। काहे हियाँ वहीं आवा करे हो? निरमा ले आओ, कपड़ा धोए बाई है। निरमा ले आओ, तो प्यार से बोला ना, का चिल्लात हो? जब से पियरे पहन ले हो, तोहार भावे ना मिले, तो घूंघटा के अंदर एक तो खोपड़ी गरम बा, मुस्कियात हो अंदर अंदर। पियरे जिन चढ़ा करे, समझे कि नहीं? तब के दाब चढ़ी? ऐसे में से तो फूक जाई, बर जाई, खड़ाई। अच्छा, हाँ। दूसर करवइया हऊ, हमें फूक देबू। जात है, लियावत है निरमा। हाँ, जा ले आवा। नहीं, कपड़ा धोए का, जा निरमा ले आवा, ना लिया था, नहीं, उसमें तो फूक दे, बर जाई खड़ाई। रचिक निरमा ना आए है, जनाता ही ना ने। चूकि गे रहा, अब का करी? कहाँ गई भौजी छोटकी? अरे, उ गई घर में। अरे, देवर निरमा लेके आ कहाँ? अरे, निरमा, निरमा सवेरे से करे ला, 1 किलो वाला लिया है। और वॉशिंग मशीन कौने दिन कामे आए? अरे, जाए देबा कि तोहरे मेहरारू के वॉशिंग मशीन आज के बाद छुई न। हे देखा, तोर हे नीले का पैंटवा धोई दे हे। अरे, कुल इकट्ठा ही ज्यादा कपड़ा भवा, नाय तो वॉशिंग मशीन नाही में। देवर, नाही, उ कह दे, हम छुबे न करब। जाए देबा कि? कहाँ गई बा? घरा में बा। अरे, तो वॉशिंग मशीन में धोए ले ना। जाए, हम ऐसे धोए लेता ही ने। का जरूरत बा, जा। खाई ले। धो ले, अच्छा, थोड़ के दुबराइन जाबो यही बहाने। मजा लेत है तो हूँ। अब का करे? जा, अच्छा। भौजी से ना मजा लेब तो और कैसे लेब? जा खाई ले, खाना वाना बना भी हमें देख के जरते ही रहत है। हाँ, आज पियरी पहने ना, लसुड़ी। हाँ। लोढ़हिया। चला, एक काम करी, निरमा देवर लियाइन दे हन, अब चलत ही ना भका भक कुल धोइ लेबै, मजे मजे निरमा नाई नाई, कथरी गुधरी पाँच छठ बा, कुल चलत ही धोइ न उबई। अब चलत ही कथरी ओथरी कुल हिम धोइ लेब, रचिक धइ देत ही अपन छोटका व्यापारी ही। जात ही कथरी लिया कुल धोब। हे हो, निरमो कहाँ धरा? निरमो भौजी के दे है। भौजी के दिए है? हाँ, कपड़ो कचारत रहीन है, वहीं धई दे। हम कहे भौजी कुल कचार ने मिक्स ओथा। ठीक बा, पूछत है। कथरी गुदरी धोइ ले, फटाफट कपड़ा लई चली, कुल धोइ ले। हे दीदी, मैं निरमो कहाँ धरू? तहाँ निरमवा धई दे है, होवा नला पे, जा लई ले। ठीक बा, लई लेबै। जा। हेत्तत कहाँ इन बात, एत्तत, एत्तत, हमार निरमवा कहाँ गए? बकलोलवा, जा निरमवा लइके जुड़ाऊ जाबू, कुल धोई ना कपड़ा समझ में आए, और लड़बू तो अलगाए देब। हे भगवान, निरमा कहाँ बा? हे भगवान, इतना निरमा कहीं नाइन, अबे हमार मनसेधू अबे निरमा लियाए से खतम कहीं नाइन। कथरी लत्ता धोई नाइन, अबे चलते मोटका माई के बताई थने। चला जाना, कुल कपड़ा सपड़ा नाई दे है, अब चलते ही थोड़ा आराम करब। हे हो, हमार निरमो का करू, कुल खतम कई नाऊ? हाँ, तो अपन कपड़ा धोए, भतारे के धोए, तोहरे भतारे के धोए, अपने 70 ठे गदेलन के धोए, तो चुके ना, कथरी गुदरी धोए के नाई दे है। जना तोहरे भतार लियाई रहा। रची रची बात में झगड़ा कर, तू हमार भतार ना लियाई रहा, का बा तोहरे भतार लियाई रहा? हाँ, लियाई रहे, इतना जल्दी चुकाई ना इनकुल। चुकाई ना इनकुल, खियाई के तोहर निरमा। तो जरा तू हमार चीज ना व्यापार तू। तब तक कोने कोने लियाई के अंदर ही अंदर खाई लेबू, हमरा लड़कियन के ना छिड़कबू। तू छिड़कत हू का? हाँ, छिड़कत हू का? धोइ ले, धोइ ले, का करबू? हमार लियाई दा निरमा। ना लियाई देबई। काहे ना लियाई देबू? हाँ, ज्यादा बोलबू तो अलगाई दिया छोटका। अलगाई दिया तूने, तोहरे जरे। हमार का करई जरे? हाँ, तोहरे लड़के लुक लुकाई ही कुल। अच्छा, हमार हाथ लुक लुकाई ही, तोरे नाई हन त ना लुक लुकाई ही, तहु तो होवाई ले। होवाई ले ना, तोरो लुक लुकाई। तै तो बियाता ही नहीं है, बाझिन ठाटिन है। हाथ पैसा दबाई धइन ले हऊ। हाँ, तहु धइले ना। अलगिया देबे करबू। तहु अपने भतरा कमात है, लियावत, तहु धइले। हाँ, ऊ तो अपने माई जिंदगी भर देत है कमाई के, तो हमें काऊ देबे उड़ा। भले त करतब ऐसे कर तो का दे ने। हम ऐसन करतब करी थे, हमार भता लिए हमरे कोछा में नावत है। हाँ। तहु कर कर, तै तो दिनों रात काच, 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 काच करे रहबे। कच, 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 कच करे रहबे। अब हम बोल, ज्यादा बोलबू जिन, नहीं देवरे बोलाऊ। हाँ, बोलाऊ, का करही? हे देवर! हाँ, बोलाइल देवर के। देवर हो! रुक जे, बोलावत ही ने। आज तोहार ना नहीं जौन चचड़ी लाल करे हो, मार थुथुन थुथुन फाड़ जाए। बोलावत ही ने। ओ बेवड़ऊ सुनते नाई जल्दी। हाँ, बोलाइल देखे त का कइले। इतना निक कोयल बोलता, लेकिन ई कोयल के माई है, को, को, को करे बा। रुक जा, हाँ, कैसे सठाई ने बैठी हैं। हाँ, बोलाई ले, बोलाई। हे देवर! कहाँ रह गया बेड़वा? बोलाई, कहूँ घूमत होइहीं। हाँ, तई बोलाउ, तोरे बोलाए से अइहीं, हमरे बोलाए से नाहीं सुनतेन। हम काहे बोलाई? तहिन दूध पिए पिए, इहाँ आवा हो। इहाँ आवा त। अरे भौजी, सोवत रहे, चिल्लात है इतना, नींद खुल गई। सोवत का है? तोहार मेहर देखत है, रचिक जौन निरमा लिया के दई दी है, तोहार पैंट धोए, कथरी गुदरी धोए, कुल धोए ना, का लड़ता? का फाने हउ हो पियरका? निरमा लिया के धोए देहे रहा, कुल कपड़ा धोए नाइन, अपनो धोए, लड़किनो धोए नाइन, चुकई नाइन निरमा माई। अरे त आए पे चुकहिन बदे ना, सबको धोवे बदे आए रहा। नाही सरी चीज भी दे मार कइले ही कि इतना ही नाही कहत ही अलगाई दे, कहत ही ना अलगाई दे। हमार पटपटाए कहत ही, इनका पटपटाए, हमार भतार नाही कमाता। इनकर भतार कमाए बा, कुल धरे हैं दबाई के। कितना बोलत है, इतना त हम ना भौजी से बोलत है। घूंघटे के अंदर त बिच्छी एस टुपकत रहत है। ला बोला, बोला। बोलत त है ये। ला भौजी के लइके चाटा उहीं जा। अउबा मारे लागेला, लतोस मारब गिर जाब। कैसन भौजी के लइके चाटब? ए देख, जब हम रहा करी ना, तब धीरे बोला कर, ओकरे बाद तुरंत लड़ा कर। हाँ, बेवड़ा है सबई की। हम त नाई अपने भतारे बोलाइ लिया है कि आवा हमार भतार ही बैठ के लड़ा। हाँ, बोलाई ले तू ननहू के। बोलाई ली? हाँ, बोलाई ले। करे तई ससुर जेठऊ से लड़बे? हाँ, बोलाई ले त ननहू डाली जौन जमाए नोच लेबै। इतनी शेरनी भई है। हे हो, हे सैया। ना हो, जो सोवा है नोचे आओ। बोलाई सैया के, देखी का करे जनता सैया। हे देख, चपर चपर जिन कर, जौन करा कर, दिखाई देवा कर। जात रहे पानी नावे, जो सोवा है, जो मोछिए नोचे आओ। जातन तू ही नोच ले। हाँ, खाली बोलन तेज है। ससुर जाता है लजाई गया, नहीं तब हाँ ना कूच ही दे तो हैं। हाँ। हाँ। खाली बोलन बिच्छी है। हे सैया, ऐ तनी इहाँ आवा। बोलाई लेता ही ना, नोच ले, देखी ओकर कैसे नोचत है। तो घूंघट ले लागू। नाही, आ देखा, बहरे कुल मनई जाता है, तेन करी कि नहीं का नारद मुनि होइ जाई, तबे तो चुप आई, नहीं तो वहाँ करेजवा चढ़ जाइत। भौजी सिखा करा। भौजी से का सीखी? तू ही सीख लेतन भौजी से अपने। ढेर मिठाई हो बता। अरे, तो नन जब देखा तब दिन भर ये कचर कचर। का करे नीचे बैठ गया रे? का करे बैठ गया, मछिया पाल ला। नाही दिखाए कैसे जेठौते का गया कि बड़की हम उठा है। हाँ, संस्कारी। हाँ। अरे का कहबा कि हे चुरुकी भरे के निरमा बिदा लड़ा त हमसे। कुल निरमा धोई नाइन लियाई रहे। का भा धोई नाइन? ए, जल्दी उठ जावा करा, ना इतना काली सी तोहार मोछ उपार ले। तो हम जात रहे कचहरी, त कैसन तोनन कचर कचर का करे कचहरी जात है राजा? काम बने। अच्छा। तू ढेर बोलत हा। तब बताई। का जौन कहत है सही होई के तोहार? नोच ले, नहीं आवा हो नोची ही तो दड़िए नोची ही। नोच ले, देखी हम लोग कैसे नोचत हो। अपने भतारे के नोच, तोर त मुछमुंडा बा। एंकर के नोचे बेड़ा ऐसा हन त। बेवड़ा ऐसन, बेवड़ा ऐसन, ये कहीं ना बताऊ। इन्हीं चलते चली आई हऊ। हमरे चलते जौन है पियरकी पहन घूमत हऊ, समझू? कब हो पहन ले पियरकी त? जौन घूंघट तरे मुस्कियात हऊ, नाहीं त ऐसे गली गली उजरकी पहन के रोतू। हाँ, मर जाता त उजरकी पहन ले। हाँ, न हो जा पहिरे। देखा कैसे बोले से, कैसे बोले से देवर? हाँ। कहा त मर जाता त उजरकी देखा था, हाँ? हाँ। एकर पियरी आज उतारी थे, अब मर जा भाई। देखा था कैसे चली गई? ए, काहे भगी गए? हले ले, अपने बूढ़ा के और सरऊ के कह दे, उजर साड़ी भेज दे दू चट्ठी। हाँ, कह दे गएन। हाँ। बड़की आए, जा देवर अपन काम करे, करे चक्कर में जिन रहा। हम समझे मरा गए, चलते दूसर बियाह करे। और बताया कह देव, हमरे नैहरे बहुत हईन, घूमत हिन कुल। और जवन रचिक सरी निरमा भी मार कइले है से ना, एक कनकटहिया डोड़हिया। अब आए, तहूँ आई जाए रचिक सरी निरमा बिदा जौन लड़ ले। आए तहूँ मंगलसूत्र पहिन के देखावत अहिन, कहीं इनकर भतार दे त धरत अहिन है। मारब ना त भगबई करबू। डोड़हा नहीं ते। ए निरमा आऊ अपन लाई जो। का हवई? हले ले। द। द, लाई जो। लइके चलिन जाबे करबई।